है। रिमोट खिलावत है या टीवी। दे दे सोने के जंजीर। क्यों रे? पहले आ जाए के चाहिए। सुन ले, बच्चे हैं, बच्चे मन के सच्चे, लगते आँख के तारे। हाँ। हेलो दोस्तों, स्वागत है आपका हमारे एक और नए वीडियो में। तो आज हम चलेंगे एक दादाजी से मिलने और कुछ बातें करने। एक तुम्हारी और वो सोशल मीडिया पे बहुत फेमस है। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा। रिमोट खिलावत है या टीवी, दे दे सोने के जंजीर उंजीर पहिराए जाए के टाइम में। खेले। बच्चे हैं, बच्चे मन के सच्चे, लगते आँख के तारे। हाँ। हाँ। जा भैंसी गोबर ओबर भर ले हुई थी। जानू? हाँ। 50 ठे अइबी बिटिया मरी है तो तू जन्म लिहू। हाँ। तोरे भाई नहीं लागत क्या है? नहीं। अब भाई तो का हम बताओ, कोई लंठो। ऐसे हरामजादी बिटिया है कि अबे साले, तभी संसार के जब 50 ठे अइबी बिटिया मरी तो इनके अवतार हुए। एक थिर नहीं बा कि बैठ जाए और कुछ वही सोचत रहे दिमाग कि जौनी जौनी बारीकी में दिमाग लग जाए कि उतना दिमाग कुकरी में न लग जाए हरामजादी। गजब बेइज्जती है। कुकरी पर चोरी बहुत माता चोट होती। उनका कब्जी जाला, ऐसी जगह आ गई है, नो, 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 तो ओका फेंक नहीं सकते। और तब काहे कुकुरे के दिमाग में रहता है, कुकुर बहुत सही आई थी, आई थी, ये बता सकते। कुकुरे को मत कौन करे क्या? हम कहा था ही, तो देख लिया, जब ही जानत है कि मेन रास्ता, वही में जाए के गुड़ा धन कई के धई देंगे कि जइया ही के तरे ईटा पर न धसे न फेंके पर। बिना दिमाग का हालत क्या है? ओका माटी में न हगी है, नरम न हगी है, न अपने में हगी है। ओका जइहे ऐसी जगह हगी है, जइया सारी फेंके न पावे। ई साला माता चोट कौरा ना दे, ते कहीं तुम्हारे हगिन दिया। बतावा, कहाँ चलियाने कुकुर चलावत है, शौचालय ही बने हैं। हाँ, अयोध्या में ये आया है, शौचालय ही बना है, गए बारी। इनका कुकरिन के ना साट छुआ दे, छौरू हो जाए। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। तोने हमका कपूर भैया कही है, "अरे यार, जब एक कुकरी का अकले होत, तो कुकरी होती, हम कहे तो ओका बेच ले।" हाँ, कुकुर बेच ले। अच्छा बतावा, हम बैठा रहे, सुने जा, और कुकुर आए, किवाड़ खुला रहा, हम ऐसे रही, आई, एक सीढ़ी पे चढ़ी और दुइनों कइती चकर मकर लखत यहाँ कोई है कि खाली है, खाली हो तो चलूं। अब काहे न सोचत यहाँ, उनके अकले ना है तो दाबे चली जाए, जहाँ सोहारी धरी हो, अपन मुँह पकड़े लग चल दे। ताड़त यहाँ कोई गार्जियन तो नहीं है, ना हमका धोती आवे तो जितना पाई न उतना हाग हाग है जिम्मेदारी खेते में। ओनहू देखा, ओनहू मार जाए डेराती। तो नान के बच्चा पिलई के और सड़क डाकना था उसको, मैं देख रहा था कि वो दोनों कहीं चकर मकर, चकर मकर लखत है। हम कहे, देखिए, भगवान की क्या बड़ाई लीला है कि मरने के लिए सब लोग डरते हैं, सारे जीव, और सब कहते हैं सब जीव के ज्ञान नहीं। ज्ञान ये है कि बोल नहीं पाते, बाकी प्रभु ने जो बनाया है सबको, सबको ज्ञान है। ज्ञान इसलिए है कि अगर ज्ञान नहीं होगा तो शरीर की अपनी रक्षा कैसे करेंगे जीव? हम पेशाब करे गए रहे, लोग खड़ा रहे, लखत रहे, कहे देखी कैसे डाकत ही है कि आज मरत ही चटनी हो, पेटा रहे। अरे कहू जने चला गए न, उनके साढ़ू रहे कि उनके माई रही के रहे, वो चला गए समोसा वाली दुकान पर। देखा आपने लापरवाही का नतीजा है। छटपटात है, पहले जो डोरा पटरी होए, चाट लिए, वही हम लुआ। हाँ? अब हम कहे कि इतना दानी है धर्मराज की तोहका एक से समोसा खरीद के दे दिए। आवे तोहरे आगे छोड़ ले, जौन मनई है सारे। कुकरे जो देख ले कि जब दोनों कहीं एकदम बाईपास साहब है, सर से छलांग के गए। हम कहे, धन्य हो विधाता, क्या तेरी लीला है बचाने की, कि कितने बड़े छोटे बच्चे को इतना बड़ा माइंड है अपनी सुरक्षा के लिए। यही मैं देख रहा है, आए हम संजय कहे लगे, हम कहे, "यार, जैसे तू बतावत है कि चाय धरे खिड़की पर और चूहा आया और चाय पियत है, एक दाईं पी के तो दोनों कहीं लखत है कि जो देखत ना है, सोचा चूहा के।" तो जीव को सबको ज्ञान। अच्छा। बैठा रहे। अब हमार जौन दुई गो बड़ौरा होत हियो, ओका गोली बनई के, अब ओका चढ़ावत है, का जानी कौने हिमालय पर्वत पर लई जात है। पूछा कहाँ कमी है जौन ओका गांजत है छोरी में और ड्रम में लई जाए। और एक जने ठेलत है गाड़ी से, और एक जने मुँहे से खींचत है। अब हम बैठा लखत हई, गाही टट्टी टट्टी गए भूल, अब ओका लखत हई। और हम मार चभुरी बांधत हई, जैसे सारे करे रे, बल लगौ, चल रही पैर चोट, ठेल सारे करे रे। अब कहे देखा लगा, और तू कुछ दूरी के लग जाए ना, थोड़े रह जाए, खड़बड़ खड़बड़ झंडे चला आवे, हम कहे ले अलुआ धरा। बुलाए ओका सारे कनी हम सहारा कइ गई, नहीं किसी भी बुलाए गई। ओका सारे देखा काम, भगवान काम सब दा गए हैं, बैठ के भोजन न मिले। ऐसे काम ना दे हैं कि मुँह से देखा, नहीं कुछ काम है तो हाथ भीतरे में सब कपड़े खुसुलत हैं। काम न करे तो उनके दाँत चला जाए, हाथी के नहीं बहरे। तो न कुछ खाए के पइहे, तो तोहार जरकिन फरकिन पेल के सब छुट्टी कर दी है। जौन सारे काजर के हाथ की, उनका देखा ना, तो सोची कौन देसी घी डाली खात है इनका देखा। अब मनई दुनिया के टॉनिक पियत है, कैंसर हो जात है, एड्स हो जात है। तो जौन कहा बा कि खग मृग बसत अरोग्य बन, हरि अनाथ के नाथ। तो इनके प्रभु हैं, इनका ये निरोग्य हैं, इनके पास कोनो रोग दोख ना। बैठे पर्वत होइए कि गोली जाए नहीं। अरे पूछा मान लिया और हलुकात बनवा, नहीं और कतो दूसरे गुराव में देखा, कौनो बरसात में कभी बैठे बैठे सब हमका कहा, कहा झाड़े कहा तू ही, कब कहा? हम कहे, "रे भैया, जौन मेला लाग रहा, आतशबाजी हुई में।" मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।